पांड़े जी, का तरीका हो भाई, हाँ? जैसे यक मेहरारू सबके पास होत है दुनियवै मा, यक से तोहार नाई गर्ज निबहा, तू दुइ ले आयो। अब दुइ के बाद तू तीन कइ लिहो, आखिर कहूँ जाए के रुकबो कि ऐसा उमिरिया भर तोहार मेहररुआ बाढ़त रहिहैं? ई का तरीका हो, हाँ? जैसे केहू का यक्कहु न नसीब होए और तू तीन तीन ठो पाल डारो। ई बिल्कुल बर्दाश्त करे लायक बात हइये नाई है पांड़े जी। ई पंचायत यहीं तक नाई खतम होई, जब जरूरत पड़ी तो कोर्ट कचहरी तक बात पहुँची। यका हम खूब नीक के तुहें बताए देत बाय। मने काका, हमरो कुछ सुनबो कि अपने वाली धइ के हुले रहबो? ऐसा मनफैला हमार मेहरारू रही, सभै जानत है, गउँवा भर जानत है कि इनसे हमार बियाह भय है। बियाह जब आई तब पूरे गाँव मा दुबे जी कार लाए तब इन्हें कार चाही, मिश्राइन हार खरीद के लइके आई तब इन्हें हार चाही। मने पूरे गाँव जय घर है, सबके मेहररुआ जवन जवन अपने आदमी से खरीदवाइन कुल इन्हें चाही। हम सब लाइ दिया हूँ, सब यक्कौ चीज नागा नहीं किया हूँ, जैसे मुँह से निकला तैसे पेश कर दिया हूँ। तब जब बवंडली दूसर बियाह कइ लिहिन, दुइ मेहरारू उनके होइ गए, तब आखिर हमहूँ तो चाही कि नाई चाही? हम इनके सामने बात पेश किया, तब इन्हें बहुत मारिन गरियाइन काका। यनकै भाव जियो के रिचार्ज जैस रोज बढ़ते गए, बढ़ते गए, कब्बो थमा नाई। तब भैया जब कुल डिमांड यनकै हम पूर किहन, तब यक डिमांड हमरो तो पूर होए चाही। अरे तब नास बनाई का यक के जगह ही दुइ का तो डारे रहा, हैं? दुइ से तू तीन का सोच के किहा यार, तू साफे साफ बौराई गए हो गजोधर पांड़े, और कौनो बात नाई है। नहीं तो यह ग्राम सभा के अंदर 19 रणुआ हैं, 19 रणुआ मिलके कौनो देवी देवता देवस्थान छोड़बे न किहिन जहाँ माथा न टेकिन हुए। कुल कुल इल्लिम अपनिया डारिन, तमाम तरीके के प्रबंध किहिन, लेकिन उनके बियाह नाई होबे आए। मने केहू के यक्कहु न मिलाए, तू तीन तीन ठो ले आवो, ई कहाँ तरीका हो भाई, हैं? उनमें कम से कम दुइ जने के बियाह होइ जात, तोहरे चक्कर में उनका बियाह नाई होइ पाए। ई बात बर्दाश्त के बाहर है पांड़े जी, ई अर्जी फर्जी बात कइ के तू टार नाई पइबो का। अरे संसार के रणुअन के हम ठेका पट्टा नाई लिखाए बाटेन, हमारे पास गुण है, भगवान ने हमको गुण दिया है, हम जुगाड़ सेट कर ले जाता हूँ। उनके नाई तहजीब तमीज बा, नाई सेट कर पाइन, बात होइ गए खतम। दूसरी इंपॉर्टेंट बात कही हमारा, सुनो तुम लोग, जब हम दूसरा बियाह किहन और मेहरारू लइके आयन, तब यह मनफैला देवी हमरे दूसरी मेहरारू का एकदम ट्रेंड कइ दिहिन। सारा जाल विद्या, कुल कला, कुल दांव सिखाए डारिन। वोका एकदम अपने काबू में कइ लिहिन। अब ओकरे बाद यह दुइ जनी भिड़ के हमें बहुत मारिन काका, सालन प्रताड़ित किहिन, बहुत ज्यादा टेंशन दीन हमें। यह सब दिमाग में रखते हुए गजोधर पांडे ने तीसरी मेहरारू का प्रबंध किया है। और तीसरी मेहरारू हमारी एकदम बॉडी बिल्डर है, लंबी चौड़ी, जंगरई, बढ़िया, ताकतवर, जौन इन्हें दुनों जनी का इकट्ठे काबू में कइ लिया है। वका हम अपने सुरक्षा व्यवस्था को ध्यान में रखते हुए लइके आया हूँ और 24 घंटा अपने दहिने रखब, जौने यह सब हमरे हाथ न लगाए पावे अब। और काका, एक बात और बताइ देते हैं का, तोहरे दुनों जने ध्यान से सुन लियो। गजोधर पांड़े के अंदर क्षमता है, ताकत है, पुरुषार्थ है, तमाम संपत्ति है, रुपया पैसा है, तब वह एक से दुइ, दुइ से तीन किहिन है। ठीक है, ऐसे कौनो ठट्ठेबाजी नहीं, हंसी खेल नहीं हुए, तीन तीन मेहरारू के खाब खर्चा पूर करब, यही से फालतू बतकही हियाँ नहीं होए चाही बिल्कुल, हमरे दरवाजे तो बिल्कुल नहीं होए चाही। अरे तो बौरहा राम, एक बात हमें बताओ, जैसे जौन पहिलकी दुनो मेहररुआ तोहरे रही, वह तो नॉर्मल मेहरारू यस रही, केतनौ तुहें मारत रही, देही पर असर बहुत ढेर नाई करत रहा। लेकिन जौन तिसरकी लइके आए है तू गदहऊ, कहा तो कि ओकरे तमाम जांगर है, बॉडी बिल्डर है, लम्बी चौड़ी है, जब ऊ कहियो बिदिक गए तब तू का करबो? हमार तो अंदाजा है मरन फुर्सत पइबो पांड़े। तो भाई तोहार हिसाब किताब हो का तुही समझो, हमरे तो समझ में नाई आवत कि का करी। जे सुथना सियावत है, ते मुतना के रास्ता पहिले रखत है। गजोधर पांड़े सारा कुछ क्लियर कइके पहिलन से लइके आए हैं, ठीक है? हम दूसरी मेहरारू का तो नाई बताए ना कि हमारा ब्याह पहले से हो रखा है, लेकिन तीसरी का सारा हिसाब किताब समझाए के तब लइके आया हूँ। अब बताए के लइके आया हूँ कि तुमको सुरक्षा व्यवस्था में लेके जा रहा हूँ, यही लिए तुम लोगों को इस बारे में सोचने का कोनो जरूरत नहीं है। वो गजोधर पांड़े हुए, हल्का फुल्का आदमी न समझो उन्हें, सारा हिसाब किताब सेट किहिन है पहले। अरे तोहरे सब बताओ ना हमें यका, या जने हमरे सार बाटे, इनके मनफैला के भाई मरकाहे, वह सार नहीं का बॉडी वाडी बनाए, एकदम डोला सोला निकारे, जब ये तनिका भर फोन कइ दिया, खट से महारे पाए जाए। अब हमें जवन नाई तवन कह डारे, कई दाई मरबो किहिन। यह कुछ सोच के हम ये काम किया हूँ कि अब आवे सार वह हमें मारे, आवे भाई, उनके जितना जांगर हुए कुल निकाल के पठाई देवन है। अब पांड़े जी, यस है कि मेहरारू चाहे झीन भरे के होए, पातर चीतर कमजोर, और चाहे 7 फुट के होए, जंगरैत बॉडी बिल्डर, मर्दे का काबू करे खत्ती वनका एक ठो अंगुरिया काफी है भइया, वही पर नचाए डारत ही मनई का। लड़ाई भिड़े क जरूरत पड़तै नाई है। यही से हमार तब यह मानब है कि जंगरिया वंगरिया के बहुत ढेर महत्व है नाई यह बीच मा। अब तू पता नाई कौने भरम मा भुलान बाटे, लेकिन अब काव कह जाई। हम्मे नाई लागत कि बहुत ढेर देर तक निबही यह मेर के। अब बाकी भाई तू पांड़े हुआ, अब वह गजोधर पांड़े, अब कौनो न कौनो राह तू कहो हम निकारे बाटन, तब निकारे रहो भइया, हम सब यह बीच में नाई परब। अब जवन कुछ बीती तवन बितायो, आज के बाद तोहरे मुहारे पंचायत करे तो नाई अइहैं पलई प्रसाद। हाँ काका, हम इहै चाहत रहन, हमार एकदम इहै मन रहा कि तू हमरे मुहारे पंचायत खरती ना आओ। बाकी पांड़े से कैसे निपटत है, इन्हें कैसे तीर कइ दियत है, एका कुल हम बहुत अच्छी तरीके से जानित है। अब तुहसे हाथ जोड़ के निवेदन है कि चाहे ये हरान गदहा यस पीटा जाए और चाहे साँड़ घत चिल्लाए, क्यों इनके गुहारी दौरे भर ना। बाकी हमें का करे क है, ये हम बहुत अच्छी तरीके से समझ चुकी हन। चल फिरा डार्लिंग, तुम इनके साथ में मत खड़ी हो, हमारी साइड में आ जाओ। हमहू तो देखी कितना बुद्धि इन्हें देहे हैं भगवान, बला ले जेका बुलावे क होए। ई नाई संभव है पांड़े जी। जैसा तू जब अपने पहली मेहरारू के नाई सगा भयो, तो हमार कैसे होइ जाबो? हाँ, बताओ हमें, जैसा हम देख पड़ गए तुहैं, तो इन्हें दुनो जनी के भुला के तू हमें ले आयो। का पता क्यों तीसर देखाई पड़ जाए तुहैं, हमसे नीक, हमसे लंबी चौड़ी, तो वका लाइ के खड़ा कइ देबो। तो भाई हमार तो यही में भलाई है कि इनके दुओ जनी से हम बनाए के रही। यही तोहरे साथे तो नाई होइ पाई पांड़े जी, एका साफ सुथरा तू सुन लियो। और जवन इतने देर से तू ज्ञानबाजी झारे बाट्यो कि हमें तू अपने सुरक्षा व्यवस्था खातिर लइके आयो है, यका तू अपने दिमाग से बहिरे निकाल दियो। एक चीज से पूरी तरीके से निशा खातिर होइ जाओ कि हम तोहरे सुरक्षा व्यवस्था में नाई, इनके दुनो जनी के सुरक्षा व्यवस्था में आयन है। अब मेहरारू होई त मर्दे के साथे कैसे होइ सकित है? हम मेहरारू के साथे रहब ना, जहाँ बहुमत रही तहाँ हमहू रहब। अगर आज के बाद हम्मे तीनी जने के छोड़ के तू चौथी के विषय में झूठो सोच लिहो, तो तुहैं यहीं कखौरी में दबाए रहब, 6 महीना तक दबाए रहब। वहीं परे परे तू भोराई जाबो, का बताए देइत है। आय, ई कहाँ कहत है? चल फिरिया, कुछ सोच विचार ले, बिना सोचे समझे न बोल ददई। अबहीं कल्हिया संझवा तक जवन जवन हम कहन कुल पर तै राजी रही। यही चक्कर में आज 50 बीघा खेत तोरे नाव कइ दिहन, तमाम गहना वहना बनवाए दिहन और रतिया भरे महिया तै पाला बदल दिहिस। रे ददई, ना इतना बड़ा अत्याचार कर, नाहीं तो दैवो तोका माफ न करिहैं। हे भगवान, ई कवन आफत हम अपने जीव का पाल लिहन ददई। मने अपन करनिया तुहैं कुछ याद है कि हमरे सबके खाली गिनावे में लतियान है, हैं? दैव विधाता परमात्मा खाली तोहरे हुए? तू एक के बाद दुई, दुई के बाद तीन, बिरिग लगावे के नौवे नाई लियत बाटे, ओकरे बाद दैव हम्मे न माफ करिहैं। अरे चुप्पे जहाँ ठाड़ हो तहाँ ठाड़ रहो, नहीं हमरे मारे तोहार देह न सुझाई जिंदगी में। नाहीं, नाहीं, चल फिरा डार्लिंग, तुहैं बड़ी उम्मीद में हम लइके आएन है। अब तू यह मेर पाला न बदलो, नाहीं हमार बैकुंठ होइ जाई, प्राण निकर जाई, अब्बे हार्ट फेल होइ जाई। तू न बदलो, न बदलो ददई, तू हमरे पाला में रहो, तोरे ऊपर बहुत ज्यादा भरोसा हम किहन रहा। अब यह मेर भरोसा टूट जाई तो खतम होइ जइहैं गजोधर पांड़े, नौवे खतम होइ जाई वनका। यही तोरे गोड़े गिरित है, नकुना रगड़ित है हम। मान लियो हमार कहा, मान लियो तुहैं ये सब बरगलाए दिहिन होई, तो चलो तुहैं हम बैठ के अलगट्टम समझाइत है। गोड़वा छोड़ दियो पांड़े, नाहीं तो जो यक्का पंजा उठाए धइ दिहन पिठिया पर ना, तो जतना कुछ खाए हो कुल बहिरे ढंडिया आई। सीधा खड़ा होइ जाओ और एक बात आज से अपने मन में बहुत अच्छी तरीके से बैठा लियो कि हमरे तीनी जने से बिना इजाजत लेहे तू लघुशंका नाहीं जाबो, बिल्कुल कहूँ हिलबो नाहीं, एक दरी बैठा रहबो, जतना हम कहब, जौनी कहब, खाली वहीं भर जाबो। जाओ एकरे खिलाफ में तू चला गयो, तो उल्टा लटकाए तुहैं इतनी मार मारब कि देही तोहरे चरसा न बची, सकल देखे लायक न रह जाई तहार। ठीक है देवी, जैसा तू कहो कुल हमें मंजूर है। आज से गजोधर पांड़े हार मान लिहिन, एकदम हारा हुआ आदमी होइ गए हैं। अब तू राखा चाहो राखो, मिटावा चाहो मिटाए दियो, हमें अब कुछ नाहीं सूझत बाय। हे राम, हे भगवान। अरे पांड़े जी, अब तोहरे बहुत बढ़िया नकियल पड़ गए बा, अब तू काबू मा रहबो। हमरे ख्याल से अब पूरा गांव एकदम स्वतंत्र होइके घूम सकत है, केहू के मेहरारू के लिए कौनो खतरा नाहीं रही। ठीक बा पांड़े जी, तो प्रेम से भगवान का भजाओ, खाओ पियो, हमें लोग चलित है।